चार दिन से बैठा है, ठंडी बहुत होती है। झूठी लवंडा दे यार, भगवान इतना मंदिरे गए, इतना सारे मिलबो करे, कान कैसे सारे पनाहगा मिल गए, जहाँ कहीं बात ही ना सुनते। चलिए देखी कहाँ है। Oh no! तब बाद में खाबे। कदैली थैली में। देखी लो। यह बाटे सारे हरदम पबजी खेला करत रे, हैं? ए लौंडे, ए। का दादा? यहाँ पहले यहाँ, यहाँ घरे में घर, जरा बाहर सारे चार आदमी सामने बेइज्जती कर, यहाँ आवा। का बात? पहले ही बताओ सारे, हरदम जब देखा पबजी सब्जी, हरदम मार गाल लाल हो जाए। का करी, पबजी नहीं खेली? तोरी खाली बैठ के लगाई का? जा अपने बुआ किया, थोड़ा ही खिचड़ी उचड़ी दे आवा, ठीक है? और ध्यान से जा, आराम से। खिचड़ी उचड़ी का बात है? कई ना गंवार वाली बात एकदम सारे गांव में है, हैं? वो कंटा हमारा भाई देवा पीछे से पाछे दे। अच्छा, कब नहीं है ना? अरे हमारा बच्चा खोल के बेचे, अच्छा ना, ठीक है? जो काम 70-80 रुपया हम दे देबे। हाँ भैया। मगर बच्चा आज रुपया है ना, यहाँ। हाँ, चलो ठीक है, जवाब तो दे दे, हाँ? जा, जा। खाए वाला कुछ है, निकाल खाई लो कि नहीं? नहीं, वो खेल रहा, सब खेले कुर्बा में। हम ले चला दीदी, क्यों? तो कहाँ जाबा, छोट भरे का, उतना दूर जाएगा, हाथ मुँह धोना, रास्ता, रास्ता में इनका लेके चले। हम ऊपर में ले चला भैया। ना, ये लेके ना जा, छोड़ा हमें हुआ। हे दादा, हे दादा, पैदल ले जाए, हम पैदल। ले जा बच्चा, बहुत करता समझा है। अरे दादा, देखा था, रास्ता खराब है, इनका छोड़ भरे का ठंडी भी लग जाए, बीमार हो जाए। अरे जा, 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 ले जा, जा, सोचा है, आगे दे और का। आगे ना रे, ठीक है। अच्छा, ले जा, ले, ले जा, ले। चला सरऊ, लेकिन आगे अगर तू बहुत मारब, ले लेके चला। हाँ भैया, चला, हे भैया, चला, हम चलते हैं। चला लेके। जा बच्चा, आराम से, हाँ? हाँ, आराम से जाती, उतना दूर बा, इनका लेके। ना, ही मोड़ लेके बैठा, दबा देबो, कैसे बैठबा फिर? वहाँ जइहे बुआ की अब चलाता है। हे भैया, ये बहुत गरू बा हो। हाँ, गरू बा, ठीक बा, और सोचिया ना जाता है ना, ये देखा था अपने। भैया, साइकिलिया रोक जा, बहुत तेज से लाग गया, भैया, रोक जा। No, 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 no. भाई, मारिया, एक साथ बोलावत ना रहे, दिमाग खराब करे। भैया, बहुत तेज से लाग गया। तो जानत रहे सारी नौटंकी है। भैया, अगली जोर से आवाज लग जाए, हमने पनीर व्यवस्था करे रहे हो। इतना सारे तू लेके ना आते, जा जल्दी सबके आवा। हाँ भैया, जाते हैं। गदर तू मूवी आवा, चलती हम देखा, जल्दी से आया हुआ है, अच्छा घंटा में लगा, बहुत दूर जाएगा, समझाओ इस की बात। ए भैया, हाँ। नेता बचाए रहे, हम फ्री फायर खेल के रखे हैं। पहले जाके करो, भगत्या हगासा, नेटक तुम्हें पड़ी बात है। बहुत जोर से। हाँ, जा, जा, जल्दी जा। Oh, no, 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 no. इनका कहे रहन पानी लाग तो हियाँ ये मोबाइल चलावे। अरे, का मार है? भैया, पनिया ना लाए, का है? सारू में। हाँ? भैया कह रहे पनिया ले। आगे जा रहे, उधर ये पानी ना रख लो। नहीं भैया, मिला ना, ये रहे बहुत दूर दूर। अच्छा, जा मेरे सड़म रगड़ा, समझा, चली जल्दी से। या पन्नी में का पानी रखा बाटे? कौन ताल साल है ये ना, हगासा एक रास्ता में। मारा तो है हम। जल्दी आवा, वही लगा ना देना होगा। चला भैया, रगड़िया, रगड़िया। मजा आ गया। भैया, एक अकेले हम उठा लिया। रुक जाओ, बाबा। भैया। स्टैंड लगो ना, ना, कुछ खड़ा करो। ये धरा मेरे पर। पकड़ के। माछी ओछी नहीं भिनकत या रगरे है, ही मेड़े सेड़े में है? नहीं भैया। बैठा हुआ। बैठा। चला। गल्ला मिलत रहा, खर्चा पानी कुल चलत रहा। जब से हमरा जिंदगी में आइलू, समझ न पायन का केहू। सारे रिचार्ज के चक्कर में, रिचार्ज के चक्कर में, चाउर बेच दे। कौनो बढ़िया गाना गावे ला तो फोन आ जाए। छोटू, अरे यार, गउँवा के लगा निकचात है लागत है, लेकिन बहुत दिन बाद, बहुत दिन बाद आवत ही, हम भुलायु गा ही। वह एक जने खड़ा है, चला उन्हें से पूछी जाए। हाँ, चला पूछा जावे, चले। हे भैया, हे सुनबा? का रे? अरे भैया, एक गाँव नाम बता दे। मारा अब चक्कर गिन्नी नचबा अब ससुरिया, इतना दिन बाद। बताए दे हो। हेलो। हे। 2 मिनट फोन रखा, दिमाग खराब कर दी। हे भैया, बात करे वहाँ। बताए दे, हमारे अपने बुआ के यहाँ से खिचड़ी लेके जाती, दिमाग खराब करे। अरे दिमाग खराब, खींची। आओ। का बात? अच्छा, अच्छा, पूछा का? अरे जाना है कि गाँव जाए का है, गाँव में का है वो बताओ तो। हमका ना है ना पता भैया। अंडा दिया आया? हाँ, अंडा दिया आया? अरे गाँव ना पता है ना, आया रिश्तेदारी, मार लात सारे भाग के गिरवा भैया। ये ऐसी तैसी करे सब। कहाँ का अभी रे, कहाँ? ना जल्दी, दिमाग ना खराब हमारे वैसे। अरे यार भैया, नमवा भूल गए। ये दिमाग खींचे बैठी, खुल जाए दिमाग तार फाड़ दे। हाँ, हाँ, याद आई हुआ। चुम्मनपुर है। बहुत तमाचा मार थारे आज तक मिला ना चुम्मनपुर। अरे मार, भाग, भाग यहाँ से, भाग। का इतना गरमाता, तुझसे लोग पूछा थे गाँव का है? मार सारे, अब है कि मुद्दे भाई बात। हाँ, सारे फोन ना बतिया देते हैं कि ऐसी तैसी करो। ज्यादा गरमाते, इनसे कायदे में नाम पूछे थे। एक तो फोन। अरे पीछे, पीछे, पीछे। अरे सारे गड़िया कुछ तो रे। अरे तू ज्यादा सर, हम खेलत है, हम जा। हाँ, अरे मार, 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 मार। हे, चुप, चुप रहो। हे भैया। हाँ। अरे भैया, सुनो यार। हमें ले ली समय। हमें चुम्मनपुर जाग रहा हो। मारा खिसकाना नहीं चाहिए। नहीं जाएगा। किधर खींचेगा? अच्छा, ना बताओ। छेदी खिया, छेदी खिया। नहीं, छेदी खिया, मारे। अरे, हाँ। वो एक ना से पहले रहना उनका तब है तो बटुर गए रहे। मारे उनका टाब, सुइया छेद छेद मारे तो छेद ना पड़ा। बहुत मारे। हाँ, छेद। सीधे जाओ, वहीं घर। सीधे जा, पूर्व का मुड़ा, पूर्व से पश्चिम, पश्चिम का बाएं, बाएं से दाहिने, दाहिने से पहले चला जा एकदम सीधे। सीधे जाबे देखी मड़ई पड़े, मड़ई के बाद टिब्बिल आए, टिब्बिल के बाद फिर मड़ई, मड़ई के बाद टिब्बिल। ऐसे, ऐसे जब टिब्बिल मड़ई खत्म हो जाए, अच्छा, अच्छा। तो वहीं आ छेदी घर। और छेदी, हाँ। छेदी हमरे फुफ्फा हो, यसना कहा। अरे, तोरे फुफ्फा चला जा, वो तमाचा मारे, अब्बे, है मुँह तुम्हारे पास, ससुर। अच्छा, चल, स्टार्ट, स्टार्ट। स्टार्ट। हाँ, ससुर, पता है, जब उनका पेले रहे, हम मारे रहे, यानी को, तब तो उनके छेदी ना पड़ा, तुम्हें पता ना हो, शायद तू घर है अपने हुआ, मौसी खिया, तुम्हें पता ना रही शायद। अकेले मारे रहे, पता है, पता रही है? ओ, मारे रहे, ससुर के साथ, छेदी, छेदी ठीक ना होते, तब मैं ना। हाँ, हाली जा, दे दे तुम्हें। दो मिनट खत्म हो गया। अरे यार। अरे, अच्छा, हम खेले, जल्दी रिचार्ज कराओ। हाँ, मारे, मारे, मारे। छोटका ना बोलता है। का हुआ? ये यार, फिर खोपड़ी खराब करे आया। झगड़ा, झगड़ा करेंगे। झगड़ा करेंगे। अरे यार, तो हमारे फुफ्फा कैसे गरीब का? तमाचा मारा बस, अरे, हाई मुंह में रखा है। जैसे क्यों खड़ी करी तो? ए, रुको, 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 यहाँ पर फुफ्फा चूतिया बनाता, पहले करेंगे। अरे, अब मेरा ना, हैं? झगड़ा मार। अरे यार, हे विकास। हाँ भैया। कैसे हम पहिरा ही गए हो? लागत बा कि हेरा फेरी होई गई अपने तक पे हो। अरे यार, दादा को चूड़ा लाई दे रही हो, कैसे पहिरा ही गए? आज दिन की ऐसी तैसी करा, सारे पहिरा लगता है खड़ा करता है। जैसे छेदी ना बा, वैसे तो रिश्तेदार आता है। छेदी खेल, छेदी किया। अरे भाई, छेदिया मार दे। अरे यार भैया, जानता है? हाँ। रास्ता में कुछ झगड़ा हो गया, लगा तो हम बदल गया बस। हाँ भैया। झगड़ा जाम में कहाँ झगड़ा करे आया है? जल्दी जाओ, वहीं होए, जब देखा, जब देखा, रह गया छेदी के रिश्तेदार ना, छुपान मार, सारे कनवा के खून फेंकत। भग चलिए, छिक, ए, पकड़ लिया, भैया, बताइए, इतनी देर से बतियाते हैं, देखत या तोरे चक्कर में, इतनी सार लौंडा सार लफंडे रहा, जात रहा खिचड़ी चढ़ी कौन दिए? हाँ। तब का, बेटैया चेंज हो गया, वहीं बैठा है, नहीं सबके रास्ता लखत है, मर काट ना, बड़ा मन का। अरे, बड़ा मन का। वो कहे ना, राजू गाना सुनावे के, कि वो बहुत मस्त लागत दोनों। अब एक दिन आवत रहे, आज हम सुनावत रहे, फोनवा आए। हाँ, ये वाला। तहरे रिचार्ज के चक्कर मा कोटा के चाउर बेच दे। और का, का जाने? 3 महीना हो गया, अब तो घरे गल्ला ना जात, बकाते उठे ना लागत है। अरे का भाई, चौरे नीचे दिए थे भाई, चक्कर मत ना दी। हाँ। ये भाई यहीं पड़े हैं भाई, मिल गए भला कहा। अरे यार, हे हमारे आप सभी को हमारा वीडियो कैसा लगा, आप लोग कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा। और आप लोग देख रहे हैं, ये हमारे कैमरामैन भैया जी हैं, स्कूल गए थे, स्कूल से आए तब वीडियो हम लोग बनाना स्टार्ट किए हैं। भैया जी, आप बताइए कि वीडियो बनाने में कितना वक्त लगा? तो भाई लोग, मैं जब से सुबह से आज इस कॉलेज गया था, इसके बाद वहाँ से आए हुए मुझे 12 बजे के, मैं लगभग आया था 12 बजे के आसपास, तब से मैं वीडियो बना रहा हूँ। और इतना टाइम हो चुका है, लगभग शाम हो चुके हैं, एकदम से सूर्य ढलने ही वाला है, इतना टाइम लगा है वीडियो बनाने में। बाकी हमारे छोटे भाई आज चोटिल भी हो गए हैं थोड़ा सा वीडियो बनाने में। हमारे विकास भाई ये आप देख सकते हो। तो आप लोगों को हमारा वीडियो कैसा लगता है, कमेंट बॉक्स में बताना ना भूलना, लेकिन खचाखच लाइक करिए, कमेंट करिए। अब उसके बाद हमारे मोनू दादा बताएंगे। हाय गाइस, तो आप सब का हिंदी ज्यादा बोली, अवधी कॉमेडी है भैया। ये हम का बताई, देखता हमरे विकास भैया के उंगली कट गए, तो ओढ़नी के बांधे है हम, वहीं अब जा के डॉक्टर से इलाज करवाबे। तो हम चाहते यार कि कमेंट करे, सब्सक्राइब करे, बेल आइकन दबावे, जौन मर्जी तवन दबावे, मगर मौसी खिया, मामा खिया, चाचा खिया, चाचा खिया, सबके खिया भेज दे करा भैया। तो कई दे बताई राजू, एकदम अनपढ़ है यार। चला ठीक है, बाय बाय, टाटा। बाय बाय दोस्तों, नमस्कार। आप लोग जरूर बताइएगा वीडियो में जो गलती हुई, आप लोग बताइएगा, क्योंकि हम लोग उसको सुधारने की कोशिश करेंगे। नमस्कार, बाय बाय। बाय बाय। कर देना।